हमें कोई गाड़ी नाहीं ले देत है। आज ही जो है नरवा में कूद के अपन जान दे देब। काहे डूबत है? काहे डूबत? हमें मर जाए दो। काहे मर जाए दे? हमें बस मर जाए दो। और काहे मर जाए दे? हमें मर जाए दो। और काहे, बतइहे तो काहे मर जाए दे? हमें कोई घर वाले गाड़ी ना ले देत हैं। चल, चल, तोके गाड़ी हम ले देबे। चल, चल, चल। सही भैया? हाँ, ले देबे, चलो। चलो। चल, ले देबे। रुको, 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 रुको। हाँ, बताओ। हम जाए थे फिर से कूद के जान दे। अब काहे डूबे जात? हमार कोई ना होता प्यारे से। तो जाओ, डूब जाओ, हम बियाह ना कराए तुम्हें, जाओ। हम तो जाए थे। हाँ, जाओ, डूब जाओ। जाए। चल, चल, चल। का हुआ? चल, हम बियाह करेंगे, चल। चलो, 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 चलो। रुको, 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 रुको। हाँ। गाड़ी जान तो कौन मॉडल लेबे? हाँ। ना करिया लेब, हाँ। ना उज्जर लेब, ना पेड़ लेब, ना नीली लेब। लेब तो लेब लाल अपाची। लाल अपाची ले हो? हाँ। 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 और ऊ वाली लेब जो ना अगवा बम्फरवा लाग रहत है। हाँ। बम्फरवा वाली काहे ले हो? और दोनों में यह पछवा दुई ठो का बोले ऊ लाग रहत है सिलेंसरवा। हाँ। ऐठे वाली मुठिया। तो ये कहना ले तू जाओ डूब के मर जाओ। हम जाई। अच्छा चल नहीं देबे। चलो। तो भैया, हमका सब अत्ता काहे लिहे देत हो? बताओ, अत्ते महंगा 2 लाख के गाड़ी, 2.5 लाख के लिहे देत हो, और बियाहवो करवाए दिया हो। ई काहे करवाए देत हो? लेके दी थी कि डूब के तुम मरो ना, जिंदा रहो, नीक नीक रहो, कमाए धमाए कबो में फिर रुपया तो दे दे हो, यही लिए लेके दी थी। ना देबे, हाँ तो हम जाई थे। अच्छा चल ना दिहबे, चलो तो वैसे ले देबे। भैया थक बहुत गया, चलो तनी सुता लिया जाए। बैठो, बैठो, यही बढ़िया है। बैठो। हाँ भैया, ई जौन कुल देखत हो, खेतवा, कुल आपक तो होय? हाँ, कुल हमरे हो। लाओ, कुछ हमहू दे देतू। नहीं, हम मर जीबे तू। तो जा मर जा, हम खेतवा ना देबे, जा मर जा, जाओ। जाई। हाँ, जा मर जाओ। अरे भैया, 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 खेतवा हमरे। जाओ, जाओ, तुम मर जाओ। खेतवा हमरे, खेतवा ना लेबे। अब तो जाओ, मर जाओ। अरे खेतवा ना लेबे। तुम्हारे खेती तो मैं जाऊंगा। अरे दादा, बैठो, बैठो, बैठो। बैठो। आप तो का बियाह करावे के दिया है। मोटरसाइकिल लेके मोटरसाइकिल लेके दिया है। भैया के भैया, वही वाली हम लेबे। तो वीडियो बनाए बहुत रुपया कमात है, तुहूँ अत्ता रुपया कमाओ। अरे दोस्त लोग, आप जनता लोग चाहिए तो अतरा सपोर्ट कर दे हैं कि एक दिन पूरे से आगे रहिबे। हमसे आगे रहिबे? हाँ, उनहू से आगे रहिबे। तो तुम हमें भुलाई जी हो। हाँ, भुलाई जी। नहीं, तो जा डूबो मर जा। अरे नहीं ना, तो डाउन अरे नहीं ना, भाई, ये नखरा बनाई के डूब के मरे। अब वही ठे अगर फिर डूबे लागा, वही ठे मेरा वो हो, हरी जात है। और इनसे मोबाइलो लेबे, इनके कुल घरो लेबे, कुल खेतो लेबे। अब ही देखा करो दोस्त लोग। रुको, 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 कहाँ भागे जात हो? रुको। भैया, एम्बुलेंस के फोन मिलाया है। नहीं, एम्बुलेंस हम कहाँ मिला है यार? रुको, हाँ। हमें तो कुछो ना ले दो, खाली अपन ये मोबाइलिया दे दे। और गड़िया ना ले हा? गड़िया ना लेबे। अब ये वो ना करई हो? हाँ, हाँ, ना करइबे। हमें तुम मोबाइलिया दो। मोबाइलिया दो ना, भैया से डूब के मर जाबे। रुपया दे दो। रुपया, रुपया हम ना रखे ना कुछ हो जाए। ना। हाँ। तब भाई जीबे डूब के मर जीबे। अच्छा तो ले रुपया ले, लेकिन डूबे ना। हाँ, जल्दी, जल्दी दो। भाई ना हो अपन। अब वाह, कितना गड्डी रुपया। साइकिल के चक्कर में लागे दोनों ले ली। मैं तो भिखारी बनाए दी। हमरे पास आदमी हेरे ना पाई है। हाँ। चल, अब चलिए घरा। हाँ, चलबे तो, लेकिन अब दुकान चल दे दे। हाँ, दियो। न हम लिखवा देबे पर्चा पा कि इन्हन के जाति हम इन्हन के अकेले ना तब मरे रहे। देखो, दुनिया में रही, अतना मोड़े आग मुँह तो, ठीक है, जौन कहो तो सब दे देबे हम। ना देहो कस के ना, पर्चा दे रखे ना, बस कलम में लिख के तक वह पार भाई, तो वह पार जायू ना पई हो। जाओ तो डूब के मर जाओ, अब हम मोबाइल, हाँ, जाओ डूब के मर जाओ। लिखवाइबे कि नहीं ढकेले ना। हाँ, जाओ, जाओ, मर जाओ, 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 मर जाओ। ढकेल दे, ढकेल दे। जाई तो हम, तो हमें काहे पकड़? आ यार, मजे जात हो, तो सब दे देबे। पकड़ चाबी, जाओ तुम दुकान करो आज से। हाँ, जाई थे कि पूरा दुकनिया लेकिन नहीं लेबे। हाँ, ये लो, गाड़ी चाबी लो, दुकान चाबी लो, कि हमें बचाए रहो। हाँ। ठीक है, अब तोसे दोस्ती न करबे। ई जैकेटिया कत्ती नीक है, या मुखलरिया लाओ, इहो सब दियो। अरे, इतना ठंड लागत है, जैकेट ले ले, हाँ। ना देहो तो बोल जाई थे मारे। और कहते चाबी तोहरे दुकनिया से है, जे लिखा है माँ, मुकेश भाई, मुकेश इलेक्ट्रॉनिक भाई। एक ही बाहर में भाई, पुलिस आई है, देखिए कि अच्छा, इन्हीं चाबी हुआ, इन्हीं ढकेली ना गिर गया। हाँ। फिर ले ले, ये पकड़। और जैकेट निकाल, जैकेट। जैकेट दे दे। हाँ। तोहका तो नंगा कइके घरे भेजब। ऐसा पाला पड़े। ऐसा पाला नहीं पड़े, ये मैं दोस्ती अब ना करबे दोस्त ऐसा। तोहरे में दोस्ती अब हमें नहीं करे के। ओ ना करो। आपका जाड़ लागत है तो तुमको दर्द नहीं है ना? ये पकड़। ना। बस, अब सुखी हो? हाँ, सुखी है, तू जाओ। मौज है? भाग, कौन गरीब कहीं के आ गया? हाँ। गरीब कहीं अब जाइत है। गरीब कहीं का, ना फोन है, ना ढंग से कपड़ा है। गरीब कहीं को, जा, जा। जाइत है। मेरे इलाके में नजर आया तो गोड़ हाथ तोड़ दूंगा। जा गरीब। ए, रुक, रुक, रुक। खेत भी देते जा। खेत? हाँ। खेत तो तू बेटा नहीं पइहो यहाँ, ठीक बा? ए, जाई तुम्हारे। जा मर जा। वीडियो है तो। अब तो जा मर जाओ। अब तो जा मर जा, अब कुछ न दे। काहे के मरिए, मोबाइल पाए है ना, वो वही 50-60 हजार, बहुत गलू है रुपयवा। दुकान के चाबी पाई गए, दुकानियों में कम से कम 50-50 लाख के सामान, मोटरसाइकिलियो पचियो है 1 लाख के, जैकेट पाई गए ना 1000 के, मुफलर पाई गए 100 रुपया के। अब मरे का फायदा? अब जत्ता रुपया हाथ धरे हन, अत्ते के अगर इका ई मोबाइलिया बेच देब, और मोटरसाइकिलिया बेच देब, दुकनियो बेच देब, अगर रुपयो होई, और रुपया होई, पूरा इनके खेतवा तो का, इनके घरो खरीद लेब, इनहु खरीद लेब। नौकर नाय बनाए तो हमरो नाम मुखिया सिलेक्ट रहे, तो हमार दादा सिंह। पहले नाम रहा रविनंदन, रविनंदन वर्मा, अब नाम होइ गा है दादा सिंह। आय कोट झाड़ के चलता, कहाँ हमारे फायदा? ये जौन इलेक्ट्रॉनिक पीछे लिखत रहे, मिस्टर आगे लगावत रहे, मिस्टर मुकेश इलेक्ट्रॉनिक। इनका तो भिखारी बनाई देबे। अत्ता होइ गा है, इतना सब चीज बेच के, ई जैकेटियो मुखलियो सब बेचब। और यहाँ रुपया तो धरेन हन, देख कुल खरीदब इनका नंगा कइके अगर